चली देखी मंगरुआ का करत बा, पेपरवा आवे वाला बा, हमें लागत खूब चाँप के पढ़त बा, पास होइ जाई तब तो। हम चली देखी का होत बा ओकरे घर। आओ देखी। का बताई भैया, ठंडी में परेशानी बड़ी होइ जात है। एक तो बूढ़ जवानी रहत है। और दादा, सब ठीक है? हाँ, सब बढ़िया बा। और दादा, सब ठीक बा? हाँ बचवा, सब ठीक बा। और सब बढ़िया, अम्मा ठीक है? हाँ दादा, सबही ठीक बा। हम कहेन जाई हाल चाल। चाचा, वो सब ठीक बा चाचा? हाँ, सब ठीक बा। पढ़े लिखे जात है बचवा? दादा, पढ़े हमहिन जाए थी, बछौना कोर ओर डाल दी थी, वो बांधा रहत घर। अरे, हमार वो मतलब ना रहा, मतलब बचवा हम तुहका कही था। नाही दादा, मतलब कि हम बछवा होए हैं? अरे बच्चा, बच्चा, सुना, वो मंगरुआ के बुलाए ले जा करा पढ़े लिखे के, वही घूमा करत है, पता ना का करत बा घरा। अच्छा। वो पढ़ते हुए चाचा, पढ़े में बहुत तेज बा, ABCD बिना गिने सुनाई देत है। छोटा बड़ा तो कहेन कि तू जाके बैठवा, अपने सुनावे लागत है। हमें तो नाय लागत, हमार बेटा खुद है, पर हमें भरोसा नाय ना। तुहे कैसे इतना भरोसा बा? विश्वास तो हमहू नाय रहा, लेकिन फुलमतिया के बिटिया बतावे लाग तो हम जानी। आए, के बतावत रहा, हाँ? केहू ना दादा, काहे में बैठा। अच्छा दादा, वो मंगरुआ कहाँ बा? बचवा, उ सबेरवा से घरहिन में रहा, हमहीं निकरा नाय ना। आओ चला देखा जाए का करत बा। हाँ चाचा, चला देखा, उ अब्बे देखा, इतिहास पढ़त हुई, बहुत तेज है पढ़े में। चला, चला चाचा, देखी पढ़ते हुए पक्का बहुत तेज लौंडा बा। अरे रुका, रुका बच्चा, बताई, रुका। हाँ। वो आप हथियार आपन ले ली, हमें ओकरे ऊपर भरोसा ना है ना। हाँ। अच्छा। हाँ। गिदहरा हमरे आए तब बता नहीं कर ले हैं, चलो। चलो। मन तो ना कहत बा। आओ, आओ, आओ। हाँ बाबू, हम तो ठीक हैं, तो आप हेलो। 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 बोलिए ना जी। हेलो। अब बोलिए ना जी, क्या हुआ? हेलो। बाबू। अबे साले। ई कौन मेहरारू बोलत बा बे? हिया, हिया तो हो, आओ। तो साथे रहत करे ना? अगर ये साथे रहत है ना तो हिया आओ। कौन मेहरारू बोलत बा? कंपनी वाले फोन रहा हुई चाचा। अच्छा। फिर से मिला। बिजी बतावत है। बाबू, कंपनी वाली भौजी फोन करे रहीन, उन्हें बतियात रहीन हमसे, रिचार्ज जो न करावत है, लिया देख लिया, का कहत हैं। चाचा, देखा, हम कहन कंपनी से फोन आए रहा हो, अब दसवीं के पढ़ाई देखा था, किताब खोले बा, रिचार्ज के ताईं फोन आए रहा, क्योंकि हम रिचार्ज कराओ पढ़ाई, तो ठीक है, तू पढ़ा, जाए थे चाचा। ना, ना, रुको, थोड़ी दूर, दूर खड़ा हुआ, हुआँ खड़ा हुआ बच्चा। अच्छा। खड़ा हुआ बा, हुआँ। तू एकदम सही कहत है। अरे चाचा, चाचा, रुका, रुका, चाचा, रुका। हाँ, बताओ बचवा, हाँ, आखिरी इच्छा पूर्ण कर, बताओ का है? अरे चाचा, थोड़ी सी उधर से मार है, यहाँ गिरब तो हम चटाए जाबे, फिर मर वर जाब तो यहाँ से गोली मार, जो ना यहाँ गिर गद्दा पर, मारा गोली, मारा गोली, रुक। मारा। अगर तोहरे बंदूक में ताकत होई तो गोली यार जरूर मरबा, मारा। ले बेटा। हेलो, हाँ भाभी, तोहरी ताईं हम नया साल का साड़ी लेके आओ। हट तो ओती चल भैया। हाँ भाभी, रखा तो थोड़ी सी मैटर होइगा, भाभी बताई थी। अरुणा? वो के किताब दे, ओके माई गरियावत रही। कौन वाली रही कितबिया? हे भैया, हे जल्दी बताओ, कौन वाली रही कितबिया? संस्कृतिया वाली रही। ये मैं तो संस्कृतिया खाइए ना है ना। वो के माई गरियावत रही मगा। कहीं का कह दिया तू लौंडन का कापी? भैया दे दियो। अच्छा, जाई थन देखी आई थी। तुम्हें कहो? मर गया मार। हटाओ, जाई, कापी दे के आई नहीं। नहीं, अलग किताब हम दे आई। नहीं बाबू, तू ना ते जा। पढ़, ते नहीं पढ़। बाबू, तू ना जा दियो कि बिटिया गुस्सा है, हमें जाए दिया। हे पढ़ी छापा। हेलो, हाँ भौजी। हाँ, वो थोड़ी सी मैटर होइ गया, हाँ, आई थे, आई थे। त फिर बतियाए लागिस। नहीं बाबू, नहीं, नहीं। अरे का हो? मर गया का? अरे हई देखा, मेला लगल बा।